आवत बा। भैंसिया तोर बेचइहे का? नाही, हमार ना बेचइहे। आवत रहे बच्ची, हाँ, एक आदमी मिला, कहे सुनकर जा भैंस बेचाए, स्कूल फैन। अच्छा, हमरे पड़ोसी के बेचाए लगे भाई। अच्छा बच्ची, लेकिन बच्ची तहूँ भैंसिया मजे के रखे, बेचइहे ना का इन्हें? नाही, इन्हें ना बेचइहे। अच्छा, चलते तब दिखाई देते उनकर घरवा कहाँ हो। दूध उध सही देत है ना? हाँ, दूध उध देते 5-6 चल लीटर। बच्ची तई दिखाई देते। चला। दिखा देते। काम करते बच्ची, तई वो नहीं बुला लियो ते, नहीं पता कर कितने बेचा जो रे। पता कइके आओ, तब हम ही तब तक बैठा है, यही बच्ची के लगे ना। सही पता कइके आए भाई? हाँ, पता कइके आओ, तब तक हम ही बैठा है, तब चल भाई, भाग। कब जाए मार? कतौ जाओ कहाँ? पता कर, हम ही बैठा है। कतौ जाए ना बच्ची? तोरे घर में केहू ना हो का? नहीं। अच्छा, चला। पता कइके आओ जल्दी से। अरे मेरे मैया रे। ए बच्ची, कहीं पानी लियो तो पियब जा तनी। जो बिया के भैंस से, भैंस है, बुलडोजर मतिन भैंस है, कुल हमारे काम करवाई है तो। एक जना पीछे पीछे हमार शकल देखे आवत ही। शकल देखे आवत ही कि देखत भैंसिया केतना दूधवा देला। एक जना बैठे हैं किनारी खा, बुलडोजर मतिन भैंस हमरे भरोसे छोड़, खड़े खड़े ना बानर हो गए हम, दुबराई गए। एक जना लगे हैं पीछे पीछे आए हमार शकल देखे, काहे भैंसिया कौन देखे? का रे? तू का करबू? खाली के लेके आलू दा, हम डाली, तोहरे आवल डाले। जाए कहाँ रहो महारानी इतना देर तक? देखा, ऐसे डालल जाला। हम भाई ना खेले का? हमें तो लागत ना खेले। ला, लेके जा। कैसन ढकेला खाऊ तू? ढकेला खाई? जब पाहुना पाहुना ना दिन बस ना खाली खबर मिले, हमें खा आए हम भैंस के दो बेच के बेच। बाबूजी, भैंस बेचबू? नहीं। नहीं, हम बेचबे, के लेत हो? हम लेब, हम। सही में? हम लेबै। तू जाई हो भाई। हाँ? जाइब ना, रास्ता निकला। रास्ता बा, यही रास्ते से आए, कैसे निकलब हम? तू मालकिन हो? तू बेचबू कि नहीं? तू मालकिन हो तो इनरी खावे लो, हम ना खाब। इनरी खा यार, खाते भी तू ना देखा तू। नहीं। पहले बतावा के बेचे? दाम बताओ। के बेचे? हम बेचे बार हमार भाई। ना बेचाई भाई। बेचाई भाई। दाम बोला, दाम। ना बेचाई भाई, हट जा। देवा 70,000। 70,000 एक रुपया। 90,000 ना बेचाई भाई, ना बुलडोजर है। तब का ले जाके हम गिट्टी ये तो चापब ओके? बुलडोजर है तो। अरे नाही, हमको बोला गिट्टी ये दे। कितना दूध देत है? कितना दूध दे? एक बेलन 10 लीटर। एक बेलन 10 लीटर? सपना त ना हो, एक बेला में 10 लीटर दे। देखा, चुन्नी बांध के आदमी बात बहकावत ही हो, 10 लीटर ना देला। हाँ, तू बतावा। सब जा, जा। ई कैसे बतावत है? जवन जवन बात बोला तो जीरा ही जल जाता। इनकर बात लेके चल बताऊँ? हाँ, जाते अपने बाबू के भेजा, उनसे हम निपट ले, वो बहुत अच्छा सौदा करत है। अच्छा, चला, ठीक है। बाबू बोला के ले आए तब। हाँ, जा पहले तो अपने बाबू। अरे, ए, ए, आ गन बाबू। सरऊ कहे तू आई है भैंस खरीदे कि यहाँ आई है दिन बितावे करे? 1 घंटा से हम वहाँ बैठा है, इंतजार करत है, कब आवे, कब आवे। तू ये, तो यही का करता है? वहाँ बैठा ना रह गया है। तो हम चला आए हैं ना, का करत है, बेचिए कि ना बेचिए? हाँ, बेचिए, 70,000 मांगत हैं। 70,000 तो भैंसिया पहले तय के कहे देख के अब बेचिए कि ना बेचिए, मैं पहले 70,000 अब ये पहले पैसा का हमरे बकबकात है, वहाँ ले। वही पैसा रखे है, करो पहले दाम हम करब कि पहले 70,000 बोलत है। कौन 70,000 बोलत है? कहो बहिनी, तोहार ई बेचाए भैंसिया? हाँ? का कहा? कहा त ई भैंसिया तोहार बेचाए? हाँ, बेचबै। अच्छा, कितना दाम लगाए हो एकर? 70,000। 70,000? मरकही ओरकही तो ना हो ना? देखात ना, तोहके देख के खुदा डरात बा, कहाँ से मारी तोहका? लम्बे हो जा, तुम्हें देख के डर लगत। सही तो भैंसिया देखात है। अब कहाँ तक की बकचोद भेज दे है, इनकी आवत खरीदे, कुछ खरीदारी करन कब की? कब है? तू खड़े सकल देखबू, नहीं लगले दुल्हन जाए से घरे में, तुम्हें हमार सकल देखे हो? ये ना हमार सकल देखे थे, जा। अरे, ढेर बोलबा, जनता नाई। जान के ना उल्टा सीधा। मनाई के नियत सही ना होते। अच्छा बताओ, सही सही बताओ, जल्दी, बहुत लेट हो गया, सुबेरे सांझ हो गया, बताओ कितने के देत हो? 70,000 बोले, 70,000 से ना कम होई ना बेसी होई। 70 ना, बियान हो काई? अब दुइये दिन तो भवा बचा दे। अच्छा, तब तो यार, तब तो सही है मेरी, दूधो खा हाँ, हम इहे लेबै। ये ने? हाँ। ए, कहा थई ना, एकर दमवा बहुत ज्यादा लगावत हो। 45 ले लेना, दे दे 45 नहीं, में। ना तहार ना हमार 65। का? 65,000। पैसा ना देखा, सही बताई, दे गाली बब्बा बतावा, हो। बेचे अब कम खोवत ना है। करब, लेवा खटला ना, तोरा जैसन बहुत ए बब्बा, ए, हम बिचवा आए ना, हाँ, बताओ। हम दाम बता देते हैं। इनके मती नहीं, 70,000 रुपये देन है और भैंस ले चल जाए। अरे का भैया, तू चुप रहा पहले। ई कहा थई का? कि बहुत ज्यादा दमवा बोलत हो, बताओ थे 45 दे देना। तो परत ले जा ना, परत मतलब पैसा अच्छा, चला है, 50,000 डन ना, 50,000। नहीं, नहीं, कुछ नहीं। हाँ। तो भैंस ना देखात है, ऊपर से बतावत है बुद्धि। बच्चवा कवन देहो, पड़वा हो पड़िया? पड़िया, तब इतना मांगत थी। अच्छा। कहो भैया, हे यहाँ। अच्छा, ई कहत है, हाँ, हाँ। भैंसिया इनके भैंसिया के दाम लगाए है 45,000, ठीक है, हुए, हाँ। हाँ, तो हाँ, कक्का सही है। इतना मस्त भैंस बोल रहे मतिन, इतना तगड़ी, कितना लगान? 50,000। के हौ ये? हाँ? के हौ? ये देखत ना है, ये नया भैंस खरीदे झुलत के ऊपर से इतना सस्ता बता, 70,000 का ना कहाँ हो? ये भैंसिया तोहार खरीदे आए रहे। कितने देत है? देत है 45,000। देख ले। 45,000? हाँ। 45,000 के तेकर पगाहो न मिले भैंसी के। Oh no! का बतियावत हो तू? जा रहा है, तोसे हाथ जोड़त है। तोसे हाथ का, हमरे भैंसी हाथ दूसरे का, हाथ का जोड़ का। तोसे हाथ जोड़त है, तू रहा दे। तोहार पगहवा आवत हो, बतावा, ऐसन बोलत हो। माने सोना लगाए है पगहवा में ना? ये कहत रहे 50,000 दे दी, 50,000 लाए हो ना? हाँ, 50,000 लाए हो भैया। अरे नहीं, 50,000 बचवा। ना, तू चला जा, समझा ना, इतना तार भलाई बाटे, आ तो 50,000 दाम अरे बहिनी, का करे, झगड़ा करत हो, झगड़ा क्यों करे ना आई है? पकड़ लिया तू। अरे जैसे वही सौदा जितना हाँ भाई, जितना रहे उतने मनई करे ना। बतावत है। कहो जिया यार ना भैंस गोरू। हम तो तीन चीज जिया है। सुना पहले, भैंस संगे भैंस बनाई परत हम जाए। हाँ, आज खटक खटक ऐसा हो गया हमारे। चला अच्छा ना, तो हाथ छोड़ा जाए, जितना बाहर जिन करा। हाँ। 55 ले ले, छोड़ा। छोड़ा, हाँ, यो, यो। नहीं, नहीं, एकदम ना। एकदम ना। अरे, 55 ले, अरे, मारा जाता है। 55 ले ले ना। नहीं, 55 कैसे ले ले भाई? हाँ। तब कितना ले ले? कितना देते एक बेला में? एक बेला में 10 लीटर देबे करत है। अरे बाप रे। और दही एकदम एक नंबर एक रहत है। अरे, तो दही जमावे वाले के ऊपर रहत है, और घी दानेदार रहत है। हाँ, घी। हाँ। गजबे है, तू तो बैठावे वालन के ऊपर रहत, जैसन भाई जे बनाए। गिट्टी पर का घी हुआ? नहीं, चाहे जैसे बैठे अच्छा, तोहार सब भैया हमार, वैसे भी सुबेरे से मूड पी रहे लान, तो इन सबके 55 दे देब, अब ऐसे ज्यादा ना दे पाई। तू जा, तू जा रहा, जा। ए, दे दे, जा भाई, दे दे, जा। दे दे, तू 55,000 मांगत है बुढ़वा, दे दे। बहन, एक हाथ मारब, गिर जावा। का मारबू? 55,000 लाए तो आखिर तू खाटा खाटा ना दुबरा जाता है। हाँ। उसे भैंसिया होता, ये कहा था, 60,000 में ले ले। हाँ, 60,000 में ले ले यार। खाटा सब बेच बाच के। हाँ, ले ले, ले ले, ले। 60,000 में ले ले भैया। 60,000 करावा। तू तो पड़ोसी है, जानत होगा, दूध सही देत है। बहुत सही देत, बहुत सही देत। ए, 60,000 जा, 60,000 हो गए, 60,000 हो गए। 60,000 हो गए, 60,000 में अब दे दे, चला, अब ऐसे ज्यादा ना, नहीं ना। ए बच्ची, फोन कर, हले फोन कर। कैसे 60,000? कुछ ना, कुछ ना, 62। 62। इनके हम चला, छोड़ा, जाए दे। जा, वो 62 है, मजा दे, चले हाँ, बच्ची, फोन कर। फोन कर। कह देना अपने भैया के, ढाला एक कह ले और अथुआ ले आओ, पैसा ले आओ, पैसा ले आओ, ठीक ना? हाँ। चला, चला। ए भैया, हाँ। चल थे, राम राम, चल हाँ, राम राम, राम राम, हो ये, हो। ढाला वाला ले आओ, हाँ, ढाला वाला ले आया, पड़ोसी है भाई, बतिया ले भैया। चल बतिया ले रस्तवा में। हाँ। चला जाते ना, ए, जाते ढाला।